बप्पा, हाय रे दादा, हाय अइसन खरबूजा तो हम अपने पूरे जिंदगी में नाहीं देखे रहेन। यही दखनहिया भतार काटी खेते में हाय अइसन खरबूजा लागत है दादा। और जरा जा, हमरा सब बोइ दीते तो जरती पर जाता, फरबह नाहीं करत है। ऐसा तब की जेकरन पूरा खेतवा उजरौटी भर है, और तब की दादा तो अब की उजरौटी उजरौटी भय बाटे। अरे दादा, भैया बाबू लोग, तब की तो हम चूक गए रहन, एकरा खेत में अक्को खरबूजा नाहीं चोरा पाए रहन। लेकिन अब की चाहे जवन करम करे के पड़े ना, लेकिन एकरे खेत में के खरबूजा तो हम चोरइबे करब। भैया, विश्वास नाहीं परी ना, खरबूजा और लहसुन मरचा चटनी मिल जाए, जाने भगवान कहत हई, यस खाब, यस खाब कि पेट फाटे के नाहीं डराब। अरे हमार दिमकवा नाहीं काम करत, अरे मोरी मैया हो, हम बौराए जाब। अरे दादा, तब की ऐसे देखन हम पगलाए गए रहन। तब की ज्यादा तो अब की पूरा खेतवा एकदम उजरौटी भा है। अब की तो लागत है कि हमरे बेहोशी आई, बेहोशी। अरे मोरी मैया रे दादा, अरे बाप हो। अरे हे, के हुआ हो हमरे खरबूजवा खेतवा में हो? हाय रे ददई, हाय रे बपई, अब की लागत है दखनहिया भतार काटी हमें पकड़ ली। हाय रे मोरी मैया, अब का करी, अब का करी दादा रे, अब का करी? अरे दादा, कहाँ लुकाई? अरे मोरी मैया हो, कहाँ लुकाई? अरे दादा हो, अब्बा इहे दखनहिया भतरा काटी कही कि बड़की जिज्जी हमार खरबूजवा चोरावत रहन, मारे पूरा गिनहवा दी, सन्नान कर दी रे मोरी मैया, का करी? अरे मोरी मैया, यहीं रहिन, कहाँ चला गइन? किया रहा दादा हमरे खेतवा में, तनी घर में लिपुअट होई गइन। अरे भैया बहिन दबाने रही दादा, ना कि दखनहिया भतार काटी ना, ऐसन मेहरारू है ना कि मारी पूरा गाँव हमारे बेइज्जती करी, बेइज्जती। चलो ठीक है दादा, भाग गइन। अब चली हमहू दुइ कवर खाए ली, तब चली आमक बंटवारा करवाए हिला गए। अरे गए दादा गए, हम तो जानी आज हम्मे रंगे हाथ पकड़ ली, लेकिन रामो राम कहत है आज हम्मे भगवाने बचाइन है। छी! अरे मोरे राम हो, अरे दादा हो, यही लागे भतार काटी छिकियो आवत रहा। जाने भगवान इहे मना कहत बा कि नकिया काट के बहाई दी। अरे ई किया हुए हो? हाँ रे मोरी मैया, बड़की जिज्जी तू हुआ? अरे जा भला भा बड़की जिज्जी, मारू हमार पूरा खेतवा नाश कई दिहू दादा। हाँ रे मोरी मैया, खरबूजा चोरावत रहू, जा बड़की जिज्जी, तू चोरावत रहू खरबूजवा। कौन बड़की जिज्जी? कहाँ बड़की जिज्जी? हम बड़की जिज्जी ना हो रे, पिपरा पर के बरम होई बरम। हम बड़की जिज्जी ना होई, पिपरा पर के बरम होई, बरम, बरम, बरम रे बरम। अरे दादा, अरे दादा, तू बरम हुआ, तो तुम्हें खरबूजा चोरावे कौन जरूरत पड़ गए? तू खरबूजा खा तू का? दुष्ट नालायक पाजी, मजाक करती हो मेरे को साथ? हम तुमको भस्म कर देगा, भस्म कर देगा, तुमको श्राप दे देगा, तुम मर जाएगी रे, तुम मर जाएगी। हमारे को खरबूजा नहीं खाना है, हम तेरा खेत बर्बाद करने आया है, तेरा खेत बर्बाद कर देगा। अरे महाराज, हमसे ऐसन कवन गलती होई गए? तोर पटीदार, तोर पटीदार कइले रहिन काला धागे में, ते नागे है रे, नागे है, ते नागे है रे, काला धागा नागे है। सब सत्यानाश कर देब। खेतवा शुरू करब, पहले खेत फूकब, फिर घर फूकब, पूरा सत्यानाश करब रे, पूरा सत्यानाश करब। अरे महाराज, हम निहुर निहुर चली थे, काला धागा देखब का महाराज, हमें काला धागा दिखाई? हाँ, तो ना दिखाई, भुगतो, भोगो, वैसे भोगो, भुगतो, भोगो, अभिन तो और भोगबे रे, और भोगबे। अरे महाराज, हमसे बहुत बड़ी गलती भय महाराज, बहुत बड़ी गलती भय। बताओ महाराज, कैसे शांत होबो? अरे महाराज, हमार रक्षा करे, हमरे लड़के बच्चन के रक्षा करे महाराज। हाँ, तो हम मोटका के भेष में आ हई, गाँव के बहुत बड़ी दबंग औरत है मोटकी। वही के भेष में आए हैं, ओकर बल बहुत है, पूरा मार तहस नहस कई दी। एक काम कर, अगर अपन भला चाहत हो तो खरबूजा तूर के ओकर घर पहुँचे, उ खाई, ओकर जीव आनंद होई, तब तोर भला होई रे, भला होई। और एक दिन नहीं, जब तक खत्म नहीं होई तब तक रोज पहुँचा पड़े, रोज रे, रोज, रोज। अरे महाराज, पहुँचा दीन करबे, पहुँचा दीन करबे। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा। बड़की अम्मा नाई होई रे, पिपरा पर के बरम होई, बरम। बरम महाराज, बड़की अम्मा 10 रुपया हमरे देत रहिन, तो तुहू 10 रुपया देवा करो। हे दुष्ट बालक, जवन कहे तवन कर। हे, एका रोक ले, रोक ले, ना तो खत्म कर देब, खत्म। अरे महाराज, गलती हो गई, गलती हो गई, जवन कहो तवन करी। ऐसे कह दे कि ले चल के खरबूजा हमरा घरे पहुँचावे, संझा या खरबूजा, सुबेरे खरबूजा, एक दिन नाई रे, रोज, रोज, रोज। अरे ठीक है महाराज, हम तुरंते पहुँचाई थे। हे बरम बाबा, गाना सुनाई दी। गोरे बदन पे नीली साड़ी, ओ साड़ी वाली, गोरे बदन पे नीली साड़ी, ओ साड़ी वाली। साड़िया पहिने जब ठाड़ी वो सरवा, साड़िया पहिने जब ठाड़ी वो सरवा, ससुरो ने मारा हंस के ताली, ओ साड़ी वाली। गोरे बदन पे नीली साड़ी, ओ साड़ी वाली। गोरे बदन पे नीली साड़ी, ओ साड़ी वाली। साड़िया पहिने जब जेठउने मारा हँस के ताली, ओ साड़ी वाली, गोरे बदन पे नीली साड़ी, साड़ी वाली, गोरे बदन पे नीली साड़ी, ओ साड़ी वाली, सड़िया पहिने जब ठाड़ी दुअरवा, सड़िया पहिने जब ठाड़ी दुअरवा, देवरुने मारा हँस के ताड़ी, ओ साड़ी वाली, गोरे बदन पे नीली साड़ी, ओ साड़ी वाली, गोरे बदन पे नीली साड़ी, ओ साड़ी वाली, सड़िया पहिने जब ठाड़ी दुअरिया, सड़िया पहिने जब ठाड़ी दुअरिया, सैया ने मारा हँस के ताली, ओ साड़ी वाली, गोरे बदन पे नीली साड़ी, ओ साड़ी वाली। महाराज खुश भयो? हाँ बालक, हम तोहरे पर बहुत खुश हई। तब महाराज 10 रुपया दे दियो। हाँ, तो खरबूजा ले चल के पहुँचाओ, हम मोटका से बोल देंगे, 10 रुपया दे देगी। अरे बरम बाबा, तब तू आवा के रोज हमरे घरे? अरे दहिजरा के पूत, तोरा डर ना लागत रे करठवा? अच्छा, अब हम जात हई, ले अपने मोटका जिज्जी संभारो। अरे हे, हे बड़की जिज्जी हे, अरे हे, अरे हे गोहार लागो हो। अरे गाँव वाला गोहार लागो, बड़की अम्मा हमरे बेहोश होइ गई। अरे हमारी जिज्जी हो, अरे हमारी जिज्जी, अरे उठवाओ दखना, उठाओ बड़की जिज्जी को उठाओ हो। अरे ये बड़की जिज्जी होश में आयो? अरे हाँ रे, ये का भतरा काटिन, हम्मे काहे करन पकड़े हयो? अरे हमार बड़की जिज्जी, तोहरे ऊपर पिपरा पर के बरमवा रहा हमार जिज्जी हो। कहत रहा कि जा बड़की जिज्जी खरबुजवा दे के आवे खाए। अरे भक भतरा काटी, हम्मे खरबूजा उरबूजा नाहीं अच्छा लागत है। अरे हमारे जिज्जी, हमरे जाना जिंदगी के सवाल है हमारे जिज्जी, खाए ली हम कलुआ के हाथे पहुँचाए थे हमारे जिज्जी हो। कहत रहा मैं खइहे तो हमार आत्मा जुड़ाई। चलो तो ऐसन बात है तो रोज हम खरबूजा खाब, दोनों टाइम खरबूजा खाब। देखो भैया, आ रही है भतार काटो हमें पकड़े चोरी करत है। देखो भैया बाबू लोग, जवन जुगाड़ लगाए ना कि भतार काटो रोज दुनू दुनू खरबूजा पहुँचा हमारे घरे। अरे देखना, फिर तो नहीं कहूँ बड़की दीदी दिमाग को चढ़त बा। हाँ ललका जिज्जी, कुछ बड़बड़ात ही। भक भतरा काटी, हम इहे कहत हई ना कि मना में कैसे आई गए, ना समझ में आवत बाटे। अरे बड़की अम्मा, 10 रुपया हमें देवे के रहे, वो तो नहीं भुला गयू। भक दहिजरा पूत, तोका तो रोज हम 10 रुपया दीत है। तब तो ठीक है बड़की अम्मा, आपन का काम बनता तो भाड़ में जाए जनता। भैया बाबू लोग, अगर हमार नौटंकी वाला वीडियो अच्छा लाग हो ना तो जाके हमार वीडियो लाइक कर दो, और चैनल अब नया हो ना तो चैनल अब जाके झट से सब्सक्राइब कर दो, कि तौने जवन नीक नीक नया नया वीडियो डालब ना आप सबके पास टन से नोटिफिकेशन पहुँच जाई और आप लोग जाके झट से देख लियो। ठीक बाटे भैया बाबू लोग। भैया अब चलत हई अपने घरे, बैठब आराम से और देखना है अब खरबूज।